उठाइए ना, उठाइए ना। हेलो, का? अरे, अरे, कहाँ भागत बाटे बे? भैया, हमका छोड़ दा। आय? छोड़ दा भैया, तोका समोसा खियाउब, हमका छोड़ दा। हम छोड़ब ओड़ब ना। भैया, छोड़ दा, छोड़ दा हमका। जवन करा। हमका छोड़ दा, तोरे गोड़े गिरते हैं, हमका छोड़ दा। एने छोड़े ना जाता है। अरे, हमको छोड़ दे भैया। चला, पीछे हटा, पीछे हटा। एक दांव छोड़ दा बस, एक दांव। पीछे हटा, पीछे हटा। एक दांव छोड़ दा। कुछ है ना, चला हटा। चला, बताई दी महू। छोड़े ना आए ना, चला तोका बताई थी। का बताऊबा तू? देखा, महू ना छोड़ा। नहीं छोड़े। हाँ? अब की तो फिर काटब। अब की काटबा दे, चप्पलो के मारब ना, तार गलो लाल हो जाए। एक दाईं काट दा, बार बार करबे करबा। अब की हम जाब अपने बाबू के बुलाए लेके आउब। जा, बुलाए ले जाए। हाँ। दम होए अपने से काटा। तो कटबे करा, दुखावत है। बाबू का बुलाओ जाए? बुलाओ। बाबू पता नहीं होए लूडो का होत है। हाँ, जवन कल बाबू छोड़ देन, ओका तू न करे हो गया। ए बे, बंद कर, बंद कर, कलुआ आवत है, बंद कर। रहुआ रहे बीमार, दुल्हनिया सटर रहे। ए हाँ बे, बंद कर। तार पनौती है, बोले जिन, कुछ बताए जिन। ठीक है। हाँ, और बताए जिन। हे, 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 तुसे कब खेलत आ हो? कुछ ना खेलता ही। हम तो ऐसे बैठा ही बा। तुसे वैसे में बैठ ही ना सकता, तुसे कुछ खेलत रहा जरूर। देख, देखी तो तोर से मोबाइल के में। हमसे ना गिरी भैया। वन फोर डायना। हमसे ना गिरी है, एनसे गिरी, एनसे। का करे, मार मोबाइल ही छुअत रहा तू। हम चाहे जौन करी अपने मोबाइल में, तोसे का मतलब रे? हम छुअत है, एकर मतलब हमसे ना गिरी है। तू ऐसन करे, ऐसन गिर पड़े, हम का करी? जल्दी अगर छुए के। हम अपन मोबाइल धरे, का कुछ हमसे पूछे, कुदा छुए खातिर? तोसे तो ना पूछे। तब काहे छुए था? तू का करे यहाँ होबे करे है? तो कौन काम है, कौन यहाँ है? हमार जहाँ चला जाए ना, वहीं कुछ ना कुछ गड़बड़ाई होए। हम चाहे जहाँ जाए, तोसे कौन मतलब? हमरे लगे जिन आवा ना, अपने घरे रहा। हम तो अपने घरे बाटबे करी। अपने घरे बाटा, वहीं चप्पल उतार के मारा, वो तो करिए होइए। मेन बात है। चल बे, चल, जहाँ देखो काम सही ना होए। हट। चल, तेरे घर बाबू पैसे ले थे ना एकर। बाबू जाके बता बे, बाबू तो हम मोबाइल के छोड़ धै लेंगे। कैसे धै लेंगे? जा, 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 दो तीन लाठी मारिए हो जावा सही। हाँ, तुम्हें तो मराओ। हाँ। तो जा, भाई। जा, देखा भाई, आज तक 2000 रुपये का हालत होता आज। 2000 रुपये लग बनवाए थे, दिखाओ। दिखाए, आज तक का हालत होता है। काका, ए काका, काका, ए? उठबा यार, सोवत है। कब सूरज निकला, सूरज डूबे वाला होई गया, अबे तक सोते यार तू। का बेटवा? ठीक बा काका। कहते थे हमें यह उठाए हैं। कहता भैया ना आए उठावे, का कहा? तार बेटवा देखा था हमार मोबाइल फोड़ता है। एस जिन देखा, ये देखा या, पूरा उचार डाए बा। ये तो पूरा उचर गया है। और का? 4000 रुपये लागे तब बने। 4000 रुपये? एक काम करा, हम 4000 रुपये देते हैं। 4000 कुल बटवाई के दे, का बिना दहा, दा। ला। काकरी हमरा के आई मांगी रे। और कुछ लगे जाए। उ गिराया है, जाओ उसी मांगा। मुझे लखा ना देखा, छुआ जी, मारा जी। इनकर बेटवा है यार, और कैसी मांगे जाए हम? जाए कोसी मांगा, उ हमार बात सुन ना सुनत, और घर से बहिष्कृत कर दिए। बहिष्कृत कर दिया, निकाल दिया घरे से। और का? सर। अब हम आउ कूटब, बोला जिन फिर। हम कुछ न बोलब। उ सर हमार बात सुन ना सुनत, एकदम सब पनौती है। पनौती तो है, उहे सार आउ तो मारना, तुरंते मोबाइल गिर परी फूट गई, हमार मोबाइल ले जात रहे। हमार काम जब कतौ जाई थी ना, हमार काम होबे नहीं करत, इतना बड़ा पनौती है। अबे तो ओका हम देख ले, तोरे घरे उनका। हाँ। ऊ खेद देबे ना, ऊ खेद देबे। गाँव से दोनों जने के बाप बेटो निकाल दे बाहरे। हाँ, जा, जा। हाँ, मोबाइल फोड़ के वो देत ना है, कहा था हम घरे से निकाल दे, इतना बड़ा झूठ बोलता है हमसे। झूठ ना, सही से बोलते हैं। वो तो पता लाग गया, वहाँ जाते कल को पूछी थी ने। जा पूछ रहे हैं। पता लाग गया है। वो बात ठीक है, लेकिन मारे कहाँ है, आराम से बता सकत रहा। चला जा, ना तो लाठी उठाओ, दो तीन लाठी मारा, मोबाइल भी छोड़ दे। मुँहे से बोल सकत रहा। लाठी लेके आई के? ले चल, ले चल। चले, एक बार वो और टूट गया है यार, कल को। अरे सोच सारे के हमको परेशान कर दिए। जाए पुलिस वाला फार्म निकला बा, भर दे, नाहीं तो अगर सीट खतम होइ जाए, हमार फार्मो न भराए, पूरा सपना चूर चूर होइ जाए। केउ देखात ना यार आज। अबे रुक, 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 बाजार जात है का? नाही। बाजारे जात हो यार, हमहू के लिया चला। नाही, हम कतौ ना जाते, ऐसे घूमे निकला रहे, जाते खेत देखे। खेत देखे? जा, जा, देखे आवा। हम कहीं बाजारे जाता, हमहू के लिया चला। नाही, बाजारे ना जाते कल्लू। ठीक है। इनका जना कल्लू को हम बताया ना, जाती बाजारे फार्म भराए। अगर बता दे हो इतना पता लगा सीट फुल हुई। बड़ी बढ़िया वो बता दे खेते में जात ही। तो दोनों खाना निकल के का? यार, साइकिलियो ही धोखा दे दे है। हमने निकल गए। यार, कलुए सार मिला ही खातिर हमने मान निकल गए। इतना बड़ा पनौती है सारे, पता ना है। तबो सारे खबर निकल गए। सार, कौनो काम होए वाला रहे ना, होए, होए, होए ना, के चक्कर में। चली घरे अब। किस्मत बेकार है सार, पूरा गाँव एक लड़के के पनौती निकल गई बा। एक गाँव पनौती आई गया सार, और भी काम करे जाबा, होबे नहीं करे। का हो, तू कहाँ से लौटा है? अरे यार, का बताए, हम जात रहे बाजारे फार्म भराई। हाँ। कलुआ मिल गया रास्ता में। हाँ। वो सार इतना बड़ा पनौती है, तो वो काम बता दे जाती खेते में, तब वो माँ साइकिल खवा निकल गई। वो पनौती ना, महापनौती है। सही कहा था, झूठ बोले यार, तब वो सार काम ना हो पाया, सही बोली तब वो काम ना हो पावत। यार, अपने साथे का कही, अपने से गलत काम ना हो यार। का वो हम बताए यार, गाँव से बाहर निकाल सकत है? नहीं, ये नहीं कह कुछ ना कह सकते। इतना बड़ा पनौती है यार, अब पुलिस फार्म भरे जात रहे, वो ना है भाई। तब कैसे करबे? अब यार, बिहान जा बाबू, का करब? हाँ। तू कहाँ जाता है? यार, जाते खेते में। तू खेते में जाता, देख ताक के जा यार, रास्ता में मिले ही नहीं। चला, ठीक है। ना खेते तक पहुँच ना पाओगे। ठीक है। मुझे तो निदाय दे यार, जाए घरे। का हो रामू, खेतवा में का उचारता हो? घास उचारे जाऊ, का करता है? बस तहार बाबू जौन काम पकड़ा दी है, वही खेते होते में करे। बहुत बेकार इंसान है यार तू। तू शांत रह, हमार बाबू जौन कही वही करबे हम। तो तोहर बाबू नहीं ना आए हैं, घर से जाते हैं। हमारे बाबू नहीं ना, हमारे बाबू जितना अच्छा ना तो तोहर बाबू ना होइए। हमारे बाबू कम से कम खेते में तो ना भेजते हैं। औकात हम जानते तोहर बाबू कितने नहीं हैं। ये बस खेते फेते वाला काम करे। अब तू आ गया है ना, अब कुछ ना कुछ गलत हो जरूर। कुछ ना गलत है, तो हमें तो पनौती ही। गाँव वाले भले कहते हैं पनौती, हम पनौती ना हो। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, का? अरे, अरे, कहाँ भागे जाते बे? हम हियाँ आए, एकर बाबू खतम होइ गए रमुआ के। एकर मतलब हम सही से पनौती है। भाई, ये गाँव वाँव छोड़ के भागा, नहीं तो पूरा गाँव वाले हमें दौड़ाए के मरिहैं।